नेबुआ तरे लौट गए, ए मोरी सखिया नेबुआ तरे लौट गए, ए मोरी सखिया शराबी सैया मिली गए, ए मोरी सखिया शराबी सैया मिली गए, ए मोरी सखिया। उतरहा काकी, अरे हे उतरहा काकी। अरे हाँ रे मोटकी पतोहिया, बोलो, कवन बात हुई, सबेरे सबेरे आई गयू? अरे हाँ काकी, डराए वाली कौनो बात नाई है। वो आज हमरे कलुआ के, अरे देवरानी के लड़कवा के हमरे हैप्पी बर्थडे है, तो सोचे हम जाई सबके यहाँ विजय बलौआ कह आई, सब संझा के आयो काकी। अच्छा, आज कलुआ के हैप्पी बर्थडे है, बहुत नीक किहू दुलहिन, जौन समय से बताए दिहू, संझवा के अइबे, गिफ्ट टिफ्ट लइके। चलो ठीक है काकी, अब हम जाइत है, दो चार घरे और बलौआ कह देई। तब तक हमरे देवरनिया झिनका चमेली तैयारी वैयारी करत होइहैं। हम कहे तू सब तैयारी करो और हम दो चार घरे कह के आइत है, तो तुहो सब तैयार हो जाओ और हमहू तैयार हो जाबे। ठीक है काकी, अब हम जाइत है और तू टेम से आए जायो, 8 बजे संझा के केक कटे, कैसे बार बार हम ना आए पइबे, अतना टेम ना मिले हमका। अरे ठीक है मोटका दुलहिन, तू चिंता ना करो, हम टेम से आए जाबे। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. अरे फुलटुरिया के माई, फुलटुरिया के माई। का हुआ बड़की जीजी, का हुआ? तू ता जोर जोर से चिल्लात हू सबेरे सबेरे, लागत है जैसे तहार कुछ उठाए लाने चोराए के, पूरे टोला मोहल्ला जनाए देत हू चिल्लाए के। अरे यही मैं काहे सोचत हूँ रे फुलटुरिया के माई, मुहरा हमें के देखाए नाई परा ना, तो यही से जोर जोर गोहरावे लागेन हम। उ का है रे, आज हमरे छगनवा का ना हैप्पी बर्थडे है, तो हम सोचन जाई सबके यहाँ विजय बलौआ कह आई, तो तुहू आयो संझा का गिफ्ट उपट लइके। काहे बड़की जीजी, जेकरे गिफ्ट के रुपया ना हुए, जे तोहरे यहाँ हैप्पी बर्थडे में ना आए? अरे नाई रे फुलटुरिया के माई, ऐस कौनो बात नाई है। और आज के जमाना में है, एमे केहू के नाई है, जेके 10-5 रुपया ना हो गिफ्ट दिए कहीं है। बस खाली नीक नाई लागत है कि छूछे हाथे जाओ केहू घरे, परंपरा चली आवा है। ठीक है, ठीक है बड़की जीजी, आ जावे संझा के गिफ्ट उपट लइके। ठीक है, टेम से आ जायो, फिर बुलावे खातिर ना राखियो। देखियो भैया बहनी लोग, अगर केहू गिफ्ट ना दिया चाहे तो ये सब जबरदस्ती गिफ्ट लेहैं। जब लिए देखो है तो का करे बुलावे केहू कहिया, हैप्पी बर्थडे मनइबे ना करे। हे बड़की अम्मा, आज तो बहुत सुंदर लागत हियो। सही रे छगनवा। हाँ, सब जानत हो बड़ी सुन्नर हो तू। अब ढेर टेम ना लगाओ, चलो जल्दी जल्दी जौन करे खे करो। अगर हमार केहू बखान कइ दिए, अम्मा तो तुझसे सुन नाई जात है, बिना बोले तहरे रहाइश नाई हुअत। ए बड़कई जीजी, अतने बढ़िया मौका पहिया, रिसिया उसिया ना सब है। ई तो ई का जानी का उज्जर उज्जर उड़ाई दिहिन है, केहू मुँहे नाई देखाई परत। अरे काकी, जब कब्बो हैप्पी बर्थडे मनाए हो तो जनबो करो, एक ठो बंदूक है सावत है, वही से उड़ावा जात है, वह हुए उड़ावा गए है। का रे छगनवा भगवती गाड़ा, ई पहिलवे कहे उज्जर उज्जर उड़ाई दिहो। हम सबके यहाँ जाई तो देखित है कि जब लड़के केक काट होत है तभी उजर का उड़ावत है। ई भगवती गाड़ा ई यही लागे उड़ाई दिहिस। हम ना उड़ान है अम्मा, ये चमेली काकी उड़ाई दिहिन है पहिलवे। देखो बुढ़ंचा, एक बात तुम्हें बताइ दीत है, आज हमरे लड़का का हैप्पी बर्थडे है और आज के दिन ओका गरियाओ सरापो ना। अरे तहार लड़का हुए तो का हमार दुश्मन हुए, हमरो नाती हुए। अरे बहनी, चलो सब रिसियाओ उसियाओ ना और जौन आगे का कार्यक्रम है शुरू करो। इन्हें पंचन कहिया लड़े दो बहनी, हम शुरू करे जाइत है अपन गौनई। रंगीन सितारों से केक सजाया है, रंगीन गुब्बारों से आंगन सजाया है। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you, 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 हम सब बोलेंगे happy birthday to you. Birthday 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 मनाना मम्मी। सारे फ्रेंड बुलाना हमारे मम्मी। बर्थडे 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 मनाना मम्मी। अरे वाह कलुआ, तू तो जमाए दिहो रे। सबसे पहले दादा बुलवाना, दादा बुलवाना और दादी बुलवाना, दादी बुलाना और चाची बुलवाना, सबसे आशीर्वाद दिलवाना मम्मी। बर्थडे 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 मनाना मम्मी। पाए लागी बड़की अम्मा। जुग जुग जियो हमार भैया, तू जुग जुग जियो। पाए लागी आजी। हजारों साल जियो हमार भैया। हम सब दुआएं दे रहे हैं, हम सब दुआएं दे रहे हैं, कलुआ का जन्मदिन आज है, कलुआ का जन्मदिन आज है, मेरे नाती का जन्मदिन आज है, कलुआ का जन्मदिन आज है। सब जोर से बोलो, हैप्पी बर्थडे टू you. हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए तो वीडियो का लाइक किहो और अपने केके अवधी कार्टून चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। और हाँ भैया बहिनी लोग, कमेंट करके कलुआ का हैप्पी बर्थडे जरूर विश किहो। और आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए तहे दिल से धन्यवाद।